ई का होई गे दादा, भैंसिया का? हमरे अबहीं सुबेरवा तो देखे ना, खात पियत रही आराम से खड़ी होई के, का होई गे दादा? हे भैंस महारानी, हे उठो तो, हे उठो। हे भैया, का होई गे भैंसिया के हमरे दादा? अबहीं दादा 4 दिन भई खरीद के लायन है 70,000 के दादा। अब बप्पा हमरे 90,000 रुपया दिहे रहे, 20,000 बचाए लिहन हमहन से, और जान नाई पाएन है, बिना पड़िया के हम भैंस ले आएन है। अब कहूँ जान जइहें, वैसे धई के दाबे हैं वही हम्मे कि सारे काहे त बिना पड़िया के भैंस लाया है, लागत ही नाई वही, 2 दिन लागे है, ओकरे बाद लगतै नाई है, मार कर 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 नाधे हैं। और जब कहूँ अब्बे, अरे हम्मे तो लागत है निपट गए तो हमहू सथवा निपटाई दीहें दादा हमरे। बप्पा, ए बप्पा, बप्पा हो, हई देखो भैंसिया का होई गे दादा। का भैया भुलटना, काहे तना चिल्लात है सारे? अरे बप्पा, देखो तो भैंसिया उठत नाई बा, कहूँ निपट तो नाई गे बप्पा। मने तैं सारे एकदम गदम मरे है का रे भुलटना? मने उ सोई बा, ओका देख नाई पावत है तैं सारे, ससुइया ओकर चलत बाटे, आय? यस तोरे नाई देखात बाटे रे, जीते जी ओका मार डारत है भैंसिया का, आय? तू ससुर मने एकदम भूजत हम लपटियाई गा हो, मने गयो है, तुहें 90,000 रुपया हम दिहन रहा कि जाए ठीक ठाक भैंस देख के लइके आयो, गयो ससुर बिना बच्चा के भैंस लायो है, अब वो दुधवे नाई दियत है, का करब हम ओका लइके बताओ? अब जवन कांड तू किहो है, सब हम्मे भनक लाग गवा, बस रुक जाओ, हम तोहार व्यवस्था जल्दिए किहे देत बा, तू एकदम परेशान ना हो तनिको भर। कवन कांड किहे बप्पा? कुछ तो नाय हम किहे ना दादा। खूब पता है ससुर हम्मे तू काव किहो, मने 20,000 रुपया बगलियाए लिहो हमहन से, घर ही के मसूरी ससुर बयाना करत हो तू, आय? तुहें तो हम्मे यह ना लगत कि हमरे लड़िका हो तू ससुर। अरे नाई बप्पा, ऐसन कौनो बात नाई बप्पा, हम पैसा से नाई बच के कहत रहा बप्पा तुमसे। उ ससुर तोहार जुबनिया बतावत बा, जौन हकलात ह, हा, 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 कही की है, हऊ बतावत बा कि का तू कौन कांड सही किहे हो कि गलत किहे हो। कहन ह सारे से लई जा भैंस खोल के चराए लाओ तो हियाँ है नौटंकी किहे बाई। अरे तो बप्पा खोलही तो आए रहन भैंसिया, देखेन कि परी बा, ऐसे तो हम चौंक गए, हम कहन लागत है निपट तो नाई गए कहूँ। अब भैंस चराए के आओ तब तू हमसे मिलो, तब तोहार हम कुल पूछित पछोरी थे 20,000 रुपया किहो का तू, इहो हमें जाने के बा वहीं। चराए के आओ तब तुहें मिलो हमसे तू, तब बताई थे तुहें हम। जीव बाजी के दादा, कानी कौन सार बप्पा का हमरे बताई दिहिस, केतनो हम बचाई थे लेकिन पकड़ जरूर जाई थे, का जानी कैसे कौन तू बाटे सार भूत परियत। ससुर मंतर न मारो, जाओ ओकर पगहवा खोलो, लइके जाओ ओका जल्दी से। गाँव भरे के भैंस चली गई चराए, खड़ा होई कहीं मंतर न फूंको, लौट के आओ तब मिलो हमसे, तब हम मंतर मारी थे तोहरे ऊपर। मने बताओ ससुर, जौन करम तू करता हो, यस अनगैरो केउ नाई करी, दुश्मनो यस केउ नाई करी। अब तो ससुर घर ही में सियन मारे हो, बताओ। ई कुल सारे झंझटिया काम है, मिलो सार, तुम आज बताई था, तुम काट के फेंक देबो पे हम। मने बताओ सारे के पीऊ लेबो, ओकरे बाद जाके बुरइयो कह देबो। अरे काहे नाई लग जात है रे, का भुन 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 के है, हैं? अरे, अरे, कुछ ना, जा, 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 चल, चल, चल।